तो भैया हरे, समय समय के बात तो बूढ़ा खाए लौकी भात। भैया, समय समय के बात तो बूढ़ा खाए लौकी भात। भैया, वही नजर, वही अंदाज में फिर एक बार आप सबके सामने हम आए ही कि भैया, काल हमार दूनो परानी बहुत तेज झगड़ा होइ गए। भैया, वो हमका मारी, हम उनका मारे, वो हमका मारी, हम उनका मारे। भैया, गुस्सा लग गए हमरे, बैग उठाए चला गए चिलबिला स्टेशन। जैसे चिलबिला स्टेशन पहुँचे भैया, इतने में चाय वाला आ गया। जब चाय वाला पहुँचा तो कहत बा, "ए चाय, ए चाय, ए चाय बोलो भाई, ए चाय बोलो भाई।" तो भैया, इतने में हमरे लगी गुस्सा कि रात भर तो मेहरारू मूड़े पे चाय चाय कर दी बा, ए आज फिर हमरे मूड़े पे चाय चाय करे लागे। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो भैया, जैसे चाय वाले बेचत की लौटेन, हम कहे, "ए भैया, ए चाय वाले।" कहेन, "हाँ, बोलो भाई।" हम कहे, "भैया, आवाजिया थोड़ा स्लो कइके बोला।" कहेन, "ये ना, चाय बेचते बेचते मेरी आदत ऐसे पड़ गई है।" हम कहे, "भैया, हमरो मेहरारू से मार खात का आदत पड़ गया है, तबे छोड़ के चला जाते ही दिल्ली।" हम कहे, "फिर भैया हो, तई चहिया पियाए देता भाई।" कहेन, "हाँ, चाय पिला दूंगा, लेकिन पैसा लगेगा।" हम कहे, "भैया, कितना लेबे?" कहेन, "भैया, ज्यादा नहीं, वही 10 रुपया दे देना।" हम कहे, "भैया, हियाँ गुटखा खाए के पैसा नाने, सब मेहरारू छोड़ लेबा पैसा हमार।" कहेन, "साले नगद वाले डिस्को, उधार वाले खिसको।" इतने में भैया हमरे 72 आस गिरे लाग कि आज हमरे पास पैसा रहने चाय पिए के, और देखत ही बगली 15-20 मनई हमरे आँस पोछे में लग गए कि भैया का भा, का भा। जब भैया उन्हें पूछे लगन, "का भा, काहे रोवत हा?" तो भैया हमरे मुँहे से एक्के जवाब ये निकला भैया कि भैया हम मेहरारू के अकेल ही। इतने में सब मिली छोड़ के हमका भाग गए। आँस पोछ के चला गए ना, तो इतने में समोसा वाला आ गया। आ का कहा था, कैसे अंदाज में, "ए गरमा गरम समोसे, ए समोसे, ए समोसे वाला आया, ए समोसे वाला आया।" तो भैया हम कहे, "समोसवा हमहू खियाए देते भाई।" कहे, "ठीक है, पैसा लगेगा।"